पूरी करो। हमारी मांगे पूरी करो। पूरी करो, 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 पूरी करो। हाँ सर, अरे सर नमस्ते, नमस्ते सर, गुड मॉर्निंग। सर, कहत रहेन कि कल सुबेरे आवे का है 9 बजे। हाँ, अरे 8:50 पे ना पहुँच गए तो बताया। हाँ, रिज्यूम लेके, हाँ, 10 एक मार्कशीट रखे ही। हाँ, का? आपके कपड़ा धोए के परे? हाँ, धोए देबे, धोए देबे, ओमन कौनो बात नहीं ना। साहेब कहत रहेन कि कितनी मिले पगरिया? 12,000, थोड़ा 13,000 कइ देते हैं। हाँ? हाँ, बीकॉम फाइनल है, बीकॉम फाइनल है, सुल्तानपुर से करे ही। हाँ, हाँ, ठीक। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, आइ जाबे, ठीक है, ठीक, ठीक, ठीक। हमारी मांगे पूरी करो। पूरी भरो, पूरी भरो। सारे ठीक से नान कह पावत, सारे नहीं। हमारी मांगे पूरी करो। पूरी भरो, पूरी भरो। अबहिन तक बेरोजगार आवे। तब तो मैं चौकीदार हूँ, मोदी जी का मैं दामाद हूँ। अबे भगवान कसम, मुँहा देखा बेचारे के। अरे भाई, चड्ढिया फाट यहाँ देखा। अबे सही बताई तबे का हो काम के नान सही। तू ससुर ना मनई टट्टी होइगा समझ लिया, ना लीपे काम, ना ऊपरी काम, ना कंडी काम कौनो। अबे का बताई ते का बे आदमखोरे से मुँह लइके ससुर। चुप सारे, चुप। देखत रहे सारे का कहत है, बीए कइके बकरी चरावत रहे गौना में, 4 दिन से नौकरी पाए गए सर, तो चला है अमावस्या के काली रात यस भौं, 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 भौं के भाग, भाग, भाग यहाँ से। अरे चलते हमका बहुत कहानी बतावत है, गाँड़ जरे मन सोहर गावे वही निहा दिया, चड्ढी फाट गया है, तू तू मैं मैं करे चला है। तहार मुँह बहुत नीक नान ठीक है, जा नारा लगावा बेरोजगारी वाला। ओम जय छगड़ी माता, मैया जय छगड़ी माता, तुमको जो जन खाता, हष्ट पुष्ट हट्टा कट्टा हो जाता। ओम जय छगड़ी माता। चिलगुजरवा कहाँ गए रे? का है, बहुत चिल्लाता है? तू सारे कौनो काम के ना है ना, इधर उधर घूमा, अब खा, हगा, बस। सारे और कुछ काम के ना है ना तू। अबे तू हमका जनते नाही। अरे आज के दिना तो बीतिन गा है, कल देखा कितना तगड़ा काम करी थे। तोहार निहाद वही लोखड़ियऊ खान है कि जब जड़इहैं तो कहिहैं कि होत भिनसार बहुत बड़ी बीत होत है। ओकरे बाद बिसर गया। इस तरह ना बोल्या, इतना गंवार नहीं होइगा ही, ठीक है? का कइ लेबी हमार ते बे? का कइ लेबी? हगे के गाँड़ नाही, लीले के बेल। दिखाई का कइ लेबे? रुक जा। सारे, का कहत रहा? का करे के का नहीं, लीले के बेल। सारे, हम का कहत है? हो सबेर बड़ी के बिल खोदी थे। हम हेऊ होई गई, हैं? लोखड़ी होई गई। सारे तोहरे बहिनी और चूरन खोदे। का कहत रहा? तो हम कुछ न कह पाओ, यही कहत रहे ना, तो है कुछ न कह पाओ, रह जा सारे, बतावत ही हम तहा का कह लेबे। यार लवकुश, हमार तोहार पढ़े कौनो फायदा ना है ना। हमार तोहार जिंदगिया ना एकदम झंड होइ गया, जैसे जलवा में कीड़वे अरझा रहत हैं, फंसा रहत हैं, वैसे होइ गया है। यार लवकुश, कहते तो कुछ बिजनेस कर लिया जात। सही कहता सीओ भाई, चला करी जा सब्जी की दुकान। सब्जी वब्जी दुकान नाही, गाँव में खुले सिर्फ ओयो होटल खुले। यार, कुछ तो लौंडे ना ओयो होटल के चक्कर में बेरोजगार होइ गा हैं। और यही जान ले, जैसे ओयो होटल खुले ना, ये बितानी है ना, एक महीना में डाउन होइ गए, कहा। सीओ भाई, देर कौने बात के यार, चला। फिर चला प्लान करी यार अब। हे मालिक। का हो? ये जौन दोनों सारे लौंडो होता है ना, हाँ। दोनों बेरोजगार हैं। ये दोनों? हाँ। चला, अगर यह बात है तो इनका दोनों को चूतिया बनावा जाए फिर। चला फिर। चला। ए, रुका हो तो। यार, तू दुइ जने बेरोजगार है ना, काम हेरत हा तू दुइ जने ना? हम बेरोजगार वार ना है ना, तुमका ना पता हुआ, हम दुइ मिला ओयो होटल खोलत है। और देख ले, 4 दिन में बितानी है एकदम डाउन होइ जाएंगे, देखे ऐसे तू। अरे यार, चीरा ना यार, सुना यार, अरे बे बताओ बे, कै जने काम देवाई हम, बताओ इनका। हमारा मालिक ना 365 आदमी के काम देवाए हैं। यार सीओ भाई, एके बतिया सही लागत है, चली का? राम दे, अगर काम न मिले तो बताया तू। चला। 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 अच्छा बताओ, कमवा कौन देवउबा? अरे चलबे तो। अरे बतउबा पहिले कौन काम देवउबा? अरे तुहें कमवा मिले, तू अउबे हमरे सथवा, चला। अरे कुछ पढ़े लिखे अहा? हम बीए करे, बीकॉम करे। जानत ही तू बीए करे अहा भैया, तू बीकॉम करे अहा, ज्यादा कुछ तोहार सबके काम ना बा। बस ये छोटुआ हमार हग लेथे, सौंस ना पाओ, यही सौंसावे का है। बीए बीकॉम कइके तुहें हम लड़िका सौंसावे वाला लागत ही? रद्दी वाला 100 रुपया किलो, प्लास्टिक, जूता, चप्पल से नोन ले ले, नोन। ओ भाई, तमे उभा रहिजो। हाँ। भाई, भंगार सु भाव लइसे? हाँ? वो बेचवा माटे मुँह लाया सु। तमे चौकड़ थी आवे से। तमार गाम नरसू नाम से। हम बेचवा माटे लाया सु। आ बेचे लो, मने रुपया नु बहुत जरूर से भाई। मारे छोकरो ने भणावानु, निहानो फीस भरावानु से। का कहत हवे? हम अला मारा हारो, हमजता नहीं, हवार हो, मगजनी पत्थर रगड़े से हेड मुँह हेडा। तमे गोडा। सामान ना खरीदो, भाग। कबाड़ी वाला, नोन ले ले, नोन, प्लास्टिक। का हो सागर, कलिया तो बड़ा कोट पैंट लहाए जात रहे हैं कि तोहरे समान केहू हइये ना, ना दुनिया में। का भा आज? अरे यार, जानता है नौकरिया में यार बहुत दिक्कत होइ गई रही से, और जानता है इतना पढ़े लिखे छोटी मोटी नौकरी नहीं करी था हम। अरे हमका ढेर के कहानी ना बतावा, जाने हम जानत ही। एकरे हियाँ करवा करत रहे ना, ओहू कपड़ा धोवत रहे, ओकरे मेहररुओ कपड़ा धोवत रहे। चला हाँ, हमका बतावा। अरे यार, जानता है, कपड़ा वपड़ा धोवे के पड़ जाता है ई सब सिचुएशन में। ऐसा है, आजकल सबसे बड़ा पैसा है। अरे ओका त हमहू जानत ही न, काका बड़ी न मैया, सबसे बड़ी रुपया। तो फिर जनबे करत है, तो फिर यार धोवत रही, जानता है, साया धोई, ब्लाउज धोई, धोवे के पड़े। जा सारे, तुमसे बड़ा बेकार मनई केहू नहीं ना। वैसे एक दिन के कितना कमात है? यही 4-5 हजार रुपया कमा ली है। 4-5 हजार रुपया? और का बे, रद्दी वाला, यही सब कही के बस। यार, अपने सथवा में ओकरा तुमका अपने साथे ना रखब, रोज चार मनई के सामने हमारे अब बहिन, तू जनता नहीं, बीए करे ही, बीटेक करे ही, ठीक है, 10वीं में 80% लाए। अरे हाँ बे, तै तो बहुत टैलेंटेड अगर साइकिल पकड़ लेम ना, इतना धंधा चले, इतना चले ना, जनता नहीं अबे तू। चल ले, पकड़, लेकिन आधा आधा ले खोए। ठीक है। चल, जा। कबाड़ी वाला रो, किडनी बेच लियो, गुर्दा बेच लियो, खून कबाड़ी वालो, ले कबाड़ियो।